ये अइसन बा निरहू, अतनी खाए पी लेव और चलो कुछ कमवा सोच लेव। जानत हो बिजनेसिया करे के बाटे ना, बिजनेसिया करे के बाटे, फैक्टरिया डाले के बा, ओके ताई जगहिया वगहिया बनइबो को वैसे रहे। तोरे लोग का केतना हम समझाई, लेकिन तोरे लोग मनते हो ना। अब बनवारी पाड़े का करें, बनवारी पाड़े चारों ओरी से बदनामे रहत हैं, चारों ओरी से बदनाम रहिए। को तो भाईन कहीं ना करवाएन, ऊ ना करवाएन, भाईन का केतनो कहा, भाईन सुनही ना आउतेन, ऐसे कहत रहो, कहत रहो। नाही भैया, कल ही हम सोचत रहन करे के, लेकिन का करे, अकेले पड़ गए है के। अब आज चलत है सुखवा के बुलाए लेबे, सुखवा के बुलाए के लेके चला जाबे। अरे सुखवा, इहे खड़ा बाटे सुखवा, तोहे सब अपना चाय समोसा पियत खात है और सुखवा के त ना केहू पूछत है। और सुखवा के लियाए लेबो, सुखवा का जहाँ कहूँ जाए के होए, चल सुखवा चल, हमार कमवा करवाए देव। और सुखवा के केहू जने न कहबो कि ले सुखवा तहूँ खाए पी ले, तनी तोरो पेटवा भर जाए। अरे काहे देइत ना सारे तहिका, तहिका खियाइत ना रे, रोज बजारे चलत है, 50 रुपया के चूना लगावत है, रोज 50 रुपया के चूना लगावत है, बिना खियाएन। और सारे नहीं के अगर फैक्टरिया डार उठे और बन जाए तो ओमे तोहर कमाई न रहे ससुरो नहीं के। साले, ओमे तोहरो कमाइयत रहे, आ चलबो कमाबो, पैसा पइबो, लेकिन तोहरे ना दिमाग ना काम करत ह। देखो निरहू भैया, बिना खाए पिए हम चलते ना, हमार पेटवा अइसन करोवत बाटे, जैसे लागत बाटे एकदम भूख के नाते एकदम से पेटवा एकदम का जनी कैसे करत हौ। तो हम बिना खाए पिए चल ना पउतेन, और बिना खाए चलब ना। ओहो सुखे, तहार तो एक ठी समोसा चाहे में पेटवो न भरे, जनबे करे तो ढेर के खात हो। जाओ, अइसन हो तो घर से खाए आओ, घर से खाए आओ, अपने भौजी से कहि देओ तो कुछ पानी दाना हमरा सबका लेहे अइहें, वहीं चलत हई, चलत हई, कुछ काम होइ जाए। जात हई भैया, अइसन बात बाटे, जात हई हम घरे से खाए आइब, तनी हमार पेटवा बिना भरे, हम जनबे करत हो चल ना पाइत, तो जात हई घरे से खाए लेब, आवत हई। लेकिन भैया, खनवा त खाबे, लेकिन कुछ लेहे चलो, वहूँ हमरे भूखिया लागे, तो हम का करबे? कुछ भौजी से कहि दे बनाए दइहें निक नेउर, कहि दी कौनो चीज निक नेउर बनाए दिहें भैया, गठियाए चलब। आ जब भूख लागे वहीं खाए खाए पानी पी पी के आपन काम करत रहबे। जाओ कहि देहो, जाओ अपने भौजी से कहि देहो, कौनो निक नेउर बनाए दइहें, लइ लेव, चलो, ठीक हो। हे भैया, चहिया सेराई जात बाटे, चहिया पी लेव जल्दी से। अब ठंडी होइ जाए चहिया यहीं बैठे बैठे, तो इहे देख के लखिन जाए बैठ के। जल्दी समोसवा खाए लेव और चहिया पी लेव और चलो जल्दी, ठीक हो? अरे सुखो, दू ठो समोसवा खाए ले तबे जाओ, दू ठो समोसवा खाए ना पावत है। अब्बे कहबे सारे हमें समोसा केहू जने ना खियाए, अपना सब खाए लिहो और न कहे ना खात है, तनी पेट भर लेव तब जाओ। नाही भैया, का समोसवा खाई, समोसवा अमोसवा खाए के मन ना कहत बाटे। अब तनी सोचत है चली भौजी के लगा कुछ निक नेउर बनवाई, कुछ निक नेउर बनवाए के खाई। ए कहि दी भौजी तनकी मोतीचूर के लड्डू बनाए दे तू, और उहे लड्डू लइके जातेन, अब खातेन वही रस्ता भर आपन। ए कहि दे भौजी जनबे करत है, भौजी बतिया बहुते मानत हिन बहुते। तोरे लोग हियाँ आइके बैठा है आराम से। अब हुआँ जिज्जी लखत हइन घरे, कहत हइन पता न उनके लोग कहाँ गएन, कहाँ ना गएन। और देखत है खाना पीना बनाए के लखत हइन, भाई तो लोग के 12 बज के चहिये ना पी पायो, बैठ के दोनों जने पता न का बतियात है। हे दखिनहा, अइसन बा, मैं लोग कुछ बतियात ना है, वो फैक्टरिया डारे के बात होत रहा है, कि कहे चलो हुआँ तनी जमीनिया उमीनिया सही सही कई उठे, और फैक्टरिया डार उठे। अब जानते हो जब फैक्टरिया पड़े ना तो चार ठो रुपया आए ना, फैक्टरिया पड़ जाए तो आपन कमाई होए लागे। और जाओ ही सुखवा का, सुखवा तनी खाना दे दियो, और का कह दे जल्दी से आवे। तो जात है सुखे भैया के दई देब खनवा, लेकिन जिज्जी तोरे लोग का लखत हैं, जल्दी चलो खाई लेव, तब आपन जाओ कामे पे जाओ, आपन जमीन वमीन सही करो, लेकिन जल्दी से डाल ले जाते हो तो ठीक है रहन, बहुत लेट होत बा, बहुत लेट। ये अइसन बाटे दखिनहा कि हमरे लोग अगर घरा चला जाब तब्बे बझ जाब, जाब खाब पियब और सुखवा के जाऊ दई दहू खनवा खाए ले और ओका टिफिन दई दहू, टिफिन दई दहू हमरे लोग के ताई लेहे आए, अब वहीं सब खाए लेब, अब चलब घरे, जनते हो घरे चले के मतवा देर होइ जाए, अब घरे ओरे ना चलब हमरे लोग, ये चाय पी पी के जात हई। तो ठीक हो, हम जात हई, और तोरे लोग जाओ। अब बताई देब टिफिन में लेहे जाइए, वहीं खाए लिहो दोनों जने। जिज्जी से कहि देब ना कि उन लोग गए नहीं अपन जमीन उमीन देखे दाखे। कहो भैया, बतिया त करत है फैक्टरिया डारे का, पैसवा के जोड़िया भवा, पैसवा के जोड़िया बिना भए कैसे फैक्टरिया डारबो, तुही बताओ। अइसन तो हौ ना कि ऐसे हाथे गोड़े से पड़ जाए बिना पैसवा के। अरे पैसवा हम्मे लावे के बा, हमार नाव है बनवारी पाड़े, हम हई बनवारी पाड़े, जानत है ना, यहाँ बाहर से दलाली कइ कोई के हम अब्बे पैसवा के जुगाड़ कइ लेब 4 दिन में ना। तोरे लोग काहे टेंशन लिहे है हो? तोरे लोग के जवन काम हो पहिले काम करो, और पैसवा के टेंशन न करो, पैसवा के टेंशन हमरे ऊपर छोड़ देओ। अरे भैया, तू जनते हो ना अबहीं बनवारी भैया का, बनवारी भैया तीन में तिक्कड़ करे वाला हैं। आ जहाँ निकरिहें अब्बे केहू से देखो, यहर वहर से चापलूसी बतियाए के पैसे पैसे छाप लइहें। तो चला भौजी, खनवा द्या, बहुत देर होत बाटे, चला। चलो निरहू, जल्दी पी लेव और उठो। देखो वो सुखवा का अब खाना खाए के आई जाए, अपने लोग यहीं रह जाओ। चलो जल्दी से पी के उठो। हाँ भैया, वो तो हमहू सोचत हैं जल्दी पियो और चल चलो अपन अपन काम देखो। अगर आई जाए तो कहे देखो इनके सब बहिन यहीं बैठा है ना, हमें भेज दे, हम खाए के चला आए। तो कहे नतवा जल्दी से चलो, अपने लोग के काम हो जाए जल्दी से।